चला जना, एहर सब्जी होइ गवा। ए छोटकी, खाना फाना कुल बनाई दे है। का दीदी? हे या देख, एमन भात बा या दाल बनाई दे, पनीर की सब्जी चूरत आटे, कम आँच कई दे है। और या कचौड़ी छोट छोट ई कुल अलग से छान दे है न। कुरकुर लागत है, लड़किया बच्चा वहाँ बरही है या यहीं, त दई दुहू खाए बिदा ना। ठीक। स्यान स्यान के पूड़ी दिहू, या तरे पूड़ी धरे है या। हाँ। स्यान स्यान के पूड़ी दिहू, और लड़कियन की कुरकुरा रची बा ना, नगर लागे, उन्हन खइहीं। अम्मा भी तू नरम नरम तल देहु ना, जानत उनके दाँत भड़ बा नहीं। हाँ, त अम्मा बिदा नरम नरम करे है न पूड़ी, खूब निक्कन दरवा कचौड़ी, ये आलू भरी कचौड़ी। अच्छा। कुल बढ़िया से हिम बधाई दिहू, और अबई भाफ बना तोपू जी, नहीं कुल नरमाई जाए कचौड़िया। का मतलब कुरकुर छाने का? और पनीर सब्जी चूरत, एमन दाल बा, कुल बढ़िया से दई दिहू। और हाँ कहियो तू अम्मा के कही दे सबके सोहर गावे बिदा। ऐ ननद रानी के अपने जब बेटवा भवा, आज बरही है, हाँ। त कही आवा सबके आमई गाय नाची जाई बढ़िया से। हमइन चली जाई कि अम्मा के भेज दे? तोहइन चली जा, अगर कही दे रानी पड़ोसी के त कहइ के बा। कही कि उनकर अम्मा नाई आइन, पतोहिया अब का पहले है। जा तू अम्मा से पूछ ले, जवन कहइ। अब भाई केहू खिए ना कहइ के होई तब। हाँ, तब तू थोड़ो जानता हूँ, पता लग चाहे जेका कही चली आवा। अम्मा हमें खिसियही फिर। खाए के होई त ले का खा। नाहीं माँ, अबे खाए के मन नाहीं करत, जाई बोले आई। नाहीं, अबे मन नाहीं करत खाए। चल। जाई तब उनते है अम्मा से। हाँ, जा पहले अम्मा से पूछ लिहू, अगर कहीं जाऊ, नहीं त अम्मा कही दे ना, वही चली जाई। हाँ, उनका जेका समझी अपन कही चली आई। के बटबे कि यह दुई तीन घर आई अपने लगे। हाँ। वही पड़ोसी वाली अम्मा आई ही, एकई अम्मा आई ही, और के आए, हम ही सबे रहबई। ठीक बा, त हम खाना फटाफट अंदर धई देते, तू जा अम्मा से कही दे। ठीक बा। चली धई दे, बनवत बनवत संझा होइ गवा है। नंद उहाँ इन्हें हो आवे बिदा लड़के चली आई नैहरे, अब यहीं होइ गे कुली के यहीं आफत, छट्ठी बरही हे ही हाउ, अबे तो उनका पेसुगो पीस के देइ के बाटइ है, दुनिया भरे का आफत बा। इहिम तब से मनई उ लागे हन, कामउ चलता, इनहू से खर मेटाउ दे, का का करई, अकेले जीव मर जाई का, पनीरिये के सब्जी भा कि नाई बा हमार। ये का छोड़ देता ही होए, चलता ही धीरे धीरे खाना वाना धइया हुए। करे ई सुपारी धरे रहे, का होई गेवा? का जानी का भेना, सामानवा टहरावत रहथिन, धाई यहाँ धाई वहाँ करत रहथिन। का भो अम्मा? सुपारी धरे रहे यहाँ, का भवा? अरे सुपड़िया मलमरिया में रखे, अब हैं काट देते। अउ का नाम हो, कुल खाना रेडी होइ गया बाटे, दीदी पूरा खाना बनाए देन। अउ चीज तू गगुम कहे हो, तू ना हमका कहत रही ना, हम केका जानब, केका जाब का है। अम्मा कह देती, अम्मा कह देही जेका समझी। तो का करे तू जाबू गउँवा में, तू केका जानत हो गउँवा में? हम जात है कहब ना, कहे है दू चार घर, कहे है दू तीन जनी के और कहे के बाटे, और उनका कह दे सुपारी काट के धरे रहत जाऊ। ठीक बा। और पान उन कुल कटवाए ना? उ कुल कटवाए तैयारी करके धरे रही ही, जो मोटका से कह दे, हम जात है गाँव कह के आऊ। ठीक बा, जा तब कहे आवा। हाँ। हे अम्मा। हाँ। चला सोहर गावई। चला बहिनी, चला। आज बरही हवे, चला सोहर गावई। बिटिया के हमरे भवा बा, जनतू नाई का, सुने नाई हो? अरे सुने रहे बहिनी। एक बिटिया, एक बेटवा, दोनों। मारा तो लखत रहे कि बोलइहीं, बोलइहीं कि ना बोलइहीं, पूछिहीं कि ना पूछिहीं, रान अरे, काहे के ना पूछब? रान पड़ोसी ना पूछब, तब के का पूछब? चला बहिनी, हाँ, चला, खुशी के बात है उहै। आज बरही हवे, हम सोचे आज निपटाई दे, गोतिन नारी सब विदा कई दे। अच्छा। तब बिटिया के भाई बत का ना करवाउब का? अरे तो हम सबके लगा। काहे के ना करवाउब? पतोहू के भाई होते तो ना कहवाई। अरे काहे के ना कहवाई? तब चला बहिनी। चला उठा। चल। गावत जा सोहर। हाँ, चला। सोच भैया, उठबा तब तोहका दूध पियब ना, सोच। हला, तोहार बूढ़ा फोन के हैं। ए, कनी का बूढ़ा चापे हैं। हेलो। हाँ, हेलो। हाँ। पठवत है अपने बिटियवा के। का करे बिटियो पठवत हऊ? अरे बिटियवा के पठवत है, ओथा बदे काजर ओजर लगाए और केथा बदे। रहे द, हमार लगाई ले, बहुत लगावे वाले हैं, समझू। अच्छा, तोहार कुल भौजाया करही। और का ना, भौजाई न करही त और के करे? भौजाया कुल करही तोहार। का आवे, आई रही का हो आवे? नैहरे चली गए हो तो एकदम ऊ होई गए हो। एखे बिटिया, एखे बेटवा हो आई ले हो, एकदम फरहर होई गए हो। तू ही तो भेजे रहू, कहू एकरे माने अब हमरे इहाँ ना हो अउबू, हमरे इहाँ ना रहबू। नहीं, तोरे खी का करे रही? चला नैहरे रहू, हाँ। यहाँ जिन आऊ। जिन भेजू, समझू कि नाई? भेजा बिटिया के, हमरे झाली बनवाई के बिटिया के दे दिहू। झाली नाई, आग दे दे बनवाई के। आग बनवाई के दे देही। अरे बेटउआ बिटियवा हो आए है, ओकर त लाज कर तू। हाँ, बहुत बिटिया लाज कर तू, बेटवा बिटिया के लाज करे कि बेटवा बिटिया हमरे भगवान दे देहेन, नंदे के अपन झाली बनवाए के दे दे, खुशी माने। कवन ननद रानी? आग बनवाए देब, आग बनवाए देब, आग बनवावत है। हाँ, रख दू फोन चुप मार के। काहे के रख दे? हाँ। झाली बनवाए रहू न, तोय तोहरे काने में के ले ले बिटिया। हाँ, काने में के ले लू, आवा दई देब। हाँ, वह झाली तोहर छोड़ ले हमार बिटिया। तब तक होवावे के रहा, भेज दू हमरे नैहरे, जा नैहरे होवावे के रहा। होवावे के रहा त तू नैहरे नैहरे फूली रहू। हाँ। ई भा कि नैहरे जात हऊ तो तहार पैसवा लग जात है ना, यही के मारी भेज दू। हाँ, पैसवा लग जात है, वही के मारा भेज दिया, डेराई गए। हाँ, डेराई गए, तोहार फाट गवा। हमार फाट गवा। हाँ। तोहार ना फाट। तब कथा बदे फोन चापे हऊ? चापे हऊ। हाँ, चला रखा, बड़ी आई हऊ। का भा बिटी? बिटिया भेजत हन काजर लगावे बदे। कथा बिना कौनो जरूरत ना बिटिया भेजे के। जब तो लगत लगावे के पड़ा तब तो भेज दीन नैहरे, सोचिन हमार 25-50 हजार लग जाए। यही बिना भेजे रहन ना, डेराई गइन। तब का आवत हइन काने के झाली लेवे, झुमका लेवे, ननद भेजत हइन। कुल हम कइले है त इहो निपटाइ लेवे, हम कजरवो लगवाइ लेब कहि दे। भौजाई हइन लगाइ देही, नहीं भतीजिन हइन लगाइ देही, जानो। इनकर सबके चाल हम कुल जानत हई। जो तई नहा खा, आराम करो। चट्ठे मेहरारू आवत हइन गावे बजावे, यहीं बैठी रहबे लइके लड़के परेशान है गर्मी में। ननद भेजत हइन, बिटिया भेजत हइन, तब तो करे के परत, छितराई गवा उनकर सबे के। फोन कइ दीन, आवा लियाए जा अपन बिटिया। जब लियाए ले निपट गए नॉर्मल, बिटिया बेटवा होवाई दे, तब अब बिटिया भेजत हइन। केथा बिने? हमरे दू ठो पतोह हइन, कुल कइ लेइहीं, घबरा जिन। ए छोटका, दीदी के लियाई के आवा। अम्मा गई हैं बोलावे, ओ सबे अउतई होइहीं, बैठत जा। अरे मोरे माई, लल्ला के मुँहना खोलू जिन, गाँव देश वाले सब अइहीं नजराई जाए। कहीं ढाके रही। जानू दीदी, ऐसे दाबे रहू। अम्मा गई हैं बोलावे, जल्दी उनहु सबे अउतई होइहीं। कब गई ना अम्मा, अभी तक आइन ना। अरे कब्बई आ देखा, अउतई तहीं दुनो जनी। दुई जनी? आवत होइहीं ने, और गउँवा देशवा के सब। का तुरंतई सब फाट परही, केहू का बैठा बा, सब आपन काम धंधा करत जात होइहीं। हाँ। अरे अम्मा, आवा बैठे। तब यहीं आवत है। सुने ये अम्मा बहुत मस्त गावत है। हाँ, बहुत नगद। कहो हे अम्मा, इनहीं आइन और केहू ना आई? अरे दुल्हनिया, सबके कहे रहे हैं, जानत है, बिटिया के भवा बना तो सब दबाए गए हैं। सोचत हइन बिटिया के कहवावत हइन गीत। वह वहाँ पतोहू के भा होतइ, जनतिन सठौरा पाउब, विदाई पाउब, तब सब अउतिन। अरे तो का नंदे के हमरे भवा बा त ना बाँटब का सठौरा? वही के जान सोचे होई गाँव देश के बिटिया बहिन हइन त काउ मिले। नाही, सब यही सोचत हिन कि करे बिटिया के भवा बा तब इतना खर्चा करत हइन। कूदत हइन। जरत हिन अपने घरे से जरत हइन। हाँ, छोड़ा पहिले उठान सुठान। आए, ना आवे खोजी ना आए। पचरा एक ठे गावा, ओकरे बाद जवन गावे खोए गावत जाऊ। हमसे इतना जाने बहुत है। हाँ, गाओ। हम त कहि देहे, अपन पद कहि देहे, चाहे आवे चाहे जिन आवे। गावा, हम सब बाई टेरी भरब। गावा अम्मा। गावा, पचरा गाई? पहिले पचरा ही शुरू करबू न, तबे ते सोहर ओहर गाई जाए। गावा, बाद में नाचे के होए, तब हम सब अपन कूद कूद नाचा जाए कि नाहीं छोटका? और का ना? हाँ। गावा अम्मा, गावा। निमिया की डरिया मैया नावेली झेलुआ हो कि झूलई लागी ना। झूलत झूलत माई के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना। ओए मालिन फूलवरिया हो कि हेरई लागी ना। भीतरई बाड़ू की बाहरे मालिनिया हो कि बूंद एक ना। हमके जलवा पियावा मालिन बूंद एक ना। कैसे के पनिया पियाई मोरी मैया हो कि गोदिया हमरे ना। बाटे बालका नदनवा हो कि कैसे गे मालिन तू हमइ जुड़वउलू हो कि ओइसे ओइसे ना तोहर पुतवा जुड़ाई मालिन, ओइसे ओइसे ना। जवन जवन आशीषवा मालिन हमरा के देलू हो कि उ आशीषवा ना अपने भगतन के देलू हो कि ओइसे ओइसे ना। चला जना। अब सोहर गावा, उठान गावत जा, सोहर गावत जा। गावा। गावा अम्मा, गावा तू, पुराने जमाना वाला सोहर गावा। हाँ। गावा अम्मा। जात की रहिया नियरिया त आवत की डोरिया हो बहिनी, केतना बूंद हमरे तो बन गए। पैया लागे संपत्ति नाही होई। गावा अम्मा, ई जवन गाना गावत हो, हम दोहराए ना पाउबे। हमरे सब खींचे हाँ। करे। गावा, गावा, अब आपन गावा। गाय देत हई, हम सब उठान उठान गाय। इतना सांस अगर हम फुलाउब ना, तो हमार हफनी आई जाए। बड़ा खींचू, नगद गाओ। नीक बा गाना। नगद बा गावा। जात की रहिया नियरिया त आवत की अजोरिया हो ननद केतना सुरुज निहुरी पैया पड़बिउ संपत्ति नाही पइबिउ। दोहराऊ नाई। अरे जवन गाना गावत हऊ कि शुरू कहाँ करत हऊ, अंत कहाँ करत हऊ, छोटका दिमाग के बाहरे जाता। गावत हऊ। हाँ, ऐसे गावत। पनिया पियाऊ ननदो के ओ ना रे मोरे माई रे। ये तो बताए रहबू पहले, तब हम सब गाई। हाँ, सोहर। चला आगे गावा। इतना हमसे खींची न पउबे। चला अच्छा, उठान गावा। उठान गावा। उठान ही गाई दे, हाँ। तब नाच गाना होए लगे, चला। उठान गावा, ओकरे बाद हम तो छोटकी तना नाचब कि हट जा। चला। आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आजू बधैया मोरी बाजई गोकुल में। कवने लगन रामचंद्र जनमे, कवने लगन राजा रामचंद्र जनमे, कवने लगन भरत भूपाल। आजू बधैया मोरी बाजई गोकुल में, आज बधैया मोरी बाजई मथुरा में। बस होइ गया। नवमी लगन राजा रामचंद्र जनमे। नवमी लगन राजा रामचंद्र जनमे। दसमी लगन राजा भरत भूपाल। आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आज बधैया मोरे बाजई गोकुल में। चलो, अब नाच गाना होइ जाए। बस एक कड़ी गाइन ना, थक ही गए। गाना ऐसन गाओ, जेकर गाना रहे, उ गावे की। हाँ। के बा? अब होई गए। होई गए? तै गाओ रे। हाँ, दुल्हनिया तै गाओ हो, जौन वैसे गावत है, अंगनवा में टुनुन टुनुन करत है हमेशा। अब भोजपुरिया, अरे भोजपुरिया नाई, हाउ दकवन तो हम नए फैशन के गावत है ना, जुग जमाना वाला दकाओ, जुग जुग जिए ललनवा। अरे, उतना ही तो आवत है। हमरे तनिके ही आवत ही आला। अरे, रच्चे गाय दे। चलो दीदी, तो उठाओ तुम थोड़ के। तोरे का आवत है? खाली हाँ, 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 दाँत चिंगारे। आगे, आगे करू, खाली कूदबू। अब हाँ, भोजपुरी गाना लगाए दे, लवंडा डांस करबू धोती निकार के। अब एक ही गाय नाहीं पावत हू, बेइज्जती करत हू। अरे तू सभी ई दुलहिन गाना थोड़ी ना आवत हमरे, कहाँ शुरू करिन, हमें समझइ में नहीं। सभी दुलहिन बलहिन हउ ना, अच्छा अच्छा जानत हो। ए बिट्टी के गवाबू, हमरे नींद आवत ओकरे। गउबे बिट्टी? अरे तोहरे बेटवा भव ननद रानी तो हईन गावा। हाँ, रची गा। अरे ओ गत क अपने बेटवा के नाम लइ ले, उहै बहुत बा। अविर्भव नाम रखा बा। आई नाम ला अपने बेटवा का। कहा हो ननद रानी, अविर्भव कहा। कहा? जाए ना कहीं पाई हो। आए गूंग भई है ना जो, काल कपार कपार करत रहीन। उनके अउबे नहीं करत ना हुए। ओ, अविर्भव तू कहा? हाँ, कहा? अविर्भव। अविर्भव। हाँ, तब? अविर्भव। अविर्भव। तब तोहई खुदई ले ना आवता। सुपड़ियो पड़ियो धरे हऊ, कौने दिन रात बिदा अम्मा के देबू न का खाए बिदा? ए, वहाँ लेहिए बे तो गवतई अहिन। सुपड़िया लेही। चला गावत जे जवन लेके हो तवन लेही। चली हमहू काम धंधा करी। गाव रे मम्मी ताई। झाड़ू मारी बटोरत हमार गीत बहुत बड़ा बड़ा बा, गाव। ए, त का बा बड़ा थोड़े ही गावा। थोड़े थोड़ गावा। उठान गउतुन थोड़ के लड़किया उड़किया हो जवन। तब? जब बूढ़े के हमरे ना आवत, हमरे से का है? अरे बहिनी, नई नोसर तू सभी है, उ गावत जा रचकिया, हमहू सुनी। गावा अम्मा, एके तू गावा। कौने काम के सासु ननद, कौने काम के सासु ननद हो बहिनी, बना रहई पियवा हमार, त गाड़े दिनमा कामे अइहैं हो बहिनी, बना रहई पियवा हमार, की गाड़े दिनवा काम देइहैं हो। खटिया पर से उठत आवई, धाना के जगावत आवई हो, रिल के खेलावत आवई हो बहिनी, बना रहई पियवा हमार, त गाड़े दिनवा काम देइहैं हो। खटिया पर से उठत आवई, धाना के खियावत आवई, धाना के खियावत आवई हो बहिनी, बना रहई पियवा हमार, की गाड़े दिनवा कामे अइहैं हो। हाट बजार करत आवई, सोंठ सठौरा लेके आवई, सोंठ सठौरा लेके आवई हो, तीन नारी बोलावत आवई हो बहिनी, बना रहई पियवा हमार, त गाड़े दिनवा काम देइहैं हो। कौने काम के सासु ननद, कौने काम के सासु ननदी हो बहिनी, बना रहे पियवा हमार, की गाड़े दिनवा काम अइहैं हो। बस। ये हम दोनों एकदम मैच मैच कर रहा है ना? हाँ, खाली ओ ओ करता हूँ, मैच मैच करता। सही में। गावत है ये नहीं है, खाली वही जब उठावे जे तो वही वही हो, ये, अब भूल जाते, का करी? पोकरत ही। चल अब नाचा। अब नाचा, पहले तो है नचबू। अब कुलिम पीछे हटी रहू, नाचा बिन चला। हाँ, चला। इनके से एक गाना हम थोड़ी ना कहीं हाँ, तो तू अपने पे नाचा ना गाई गया। अपन नाचा गाई के। चला उठा। अब हम कौन गाय के नाची? हम सब नाचे पर के गाउब, तू चला उठा नाचा तऊ। नहीं, सथवा चला। सथवा चला। देखू अम्मा, केथक सहूर नाई ने इनका, खाली इतनी बड़ी मोह लइके आई है इनकर। हाउ गाँव दुल्हनिया, जब से सौरिया में परि गए हो, दुबरा गइले बालम। चला। चला। गाओ, गाओ, गाओ। खड़ी होवा। अकेले? अते नहु जइही ने, पहले खड़ी होबू। निक नाचू, अरे बेइज्जती होई। खड़ी हो जा, जा, गवाइ ले। ए नहीं से बैठी रहे दे। हाँ, उनको बैठी रहे दे। चला, मऊ नाचब ना। हाँ। चला, मगावा। मगावा। जब से सौरिया में पड़ी गए हो, दुबरा गइले राजा। जब से सौरिया में पड़ी गए हो, दुबरा गइले राजा। कह तू त धन तोरी माई के बोलाई देई, कह तू त धन तोरे माई के बोलाई देई। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। कहतू त धनी तोहरे माई के बोलाइ देई, कहतू त धनी तोहरे माई के बोलाइ देई। झट करा पट मोटर कार करा हो, मोटा जइबै बालम। झट करा पट मोटर कार करा हो, मोटा जइबै बालम। कहतू त धनी अपने बहिनी के बोलाइ देई, कहतू त धन अपनी बहिन के बोलाइ देई। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। कहतू त धन तोहरी बहिन के बोलाइ देई, कहतू त धनी सड़ुआइन के बोलाइ देई। झट झट करा पट मोटर कार करा हो, मोटा जइबै बालम। झट करा पट मोटर कार करा हो, मोटा जइबै। कहतू त धन अपन भौजी बोलाइ देई, कहतू त धनी अपन भौजी बोलाइ देई। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। चुप रहा, चाप रहा, ठप रहा हो, दुबरा जइबै बालम। कहतू त धन तोहरी भाभी के बोलाइ देई, कहतू त धन तोहरी भाभी के बोलाइ देई। अरे झट करा पट मोटर काम करा हो, मोटा जइबै बालम। जब से सउरिया में परि गए हो, दुबरा गइले बालम। अब तोहू आवा नाचे। हम ना नाचब। हमरे बिटिया के लड़के भत हम ही नाचे। तो का भवा? तोहे खुशी नाहीं ने? अरे हमरे खुशी में तू सबे बिटिया पतोह नाचे, हम गनवा गावत हई ने। नहीं। नहीं। अम्मा जवन नाच नचिहैं वहाँ भगबू। हाँ, अम्मा नचिहैं जवन। और का ना? तब बुढ़ापा होई के हम नाची, तू सभी नाच। तू और ये दुनौ अम्मा नचबू। हाँ। हाँ। हमार से झटपट मोटर कार सुन लेत गऊ। चलत जा। दुनू जने नहीं। हे अम्मा, हमरे सबके नाच भव का, हमरे सब खुशी ना हवे का? नौ से गुंडा मर गया, टिकुलिये तर दबाए के। नौ से गुंडा मर गया, मोर टिकुलिये तर दबाए के। नौ से गुंडा मर गया। टिकुलिये तर दबाए के, नौ से गुंडा मर गए। और अम्मा गवा। अरे दे के देवाई के, इमलिये तर गोटाई के, नौ से गुंडा मर गए, मोर टिकुलिये तर दबाए के, नौ से गुंडा मर गए। बार बूढ़ा, कितनी बड़ी टिकुली रही, नौ से गुंडा मर गए। बहुत भारी रही। अरे, अरे, पहले इतना बड़ा लगाउतौ रही ना अम्मा, इतना के घोटाई के, इमलिये तर छहाई के, नौ से गुंडा मर गए, मोर टिकुलिये तर दबाए के, नौ से गुंडा मर गए, टिकुलिये तर दबाए के, नौ से गुंडा मर गए। हे माई, और दूसर गाव कौनो? अम्मा के मुँहे कितना नगद लागत है ना गनवा। दूसर गावा। दूसर गावा कौनो? गजब के गाना गाए। हाँ, नगद लागत है। अरे दांत भली नान, गनवा नगद गावत है। एकदम। चला, गावा दूसर। करियऊ तोहरे न रहबई हम, बतावा धन के था न रहबई हम। बताओ धन के था के होई गेवा कम। वाह, वाह। दोहरा बजा। करियऊ तोहरे न रहबई हम, बतावा धन के था के होई गया कम। पुड़िया खियउबई मिठैया खियउबई, पुड़िया खियउबई मिठैया खियउबई, दोनवा चटबई हम। बतावा धन के था के होई गया कम। बस करा। वाह, वाह, बूढ़ा का गाएंगे। पुड़िया खियइबई, मिठैया खियइबई, दोनवा ना चटबई हम। बतावा धन के था के होई गया कम। वाह दीदी। दीदी कम जाने हो का? घोटउबई। यमुना घोटउबई, गंगा घोटउबई, यमुना घोटउबई। घर का चटबई हम। बतावा धन के था के होई गया कम। बतावा धन के था के होई गया कम। पान खियउबई। सुपारी खियउबई, पान खियउबई, सुपारी खियउबई, सुरती बुकउबई हम। बताओ धन के था के होई गया कम। बड़ा मजा आई। अम्मा बची हैं हमार। हाँ, अबे ना नाचे हैं। हाँ, चलो दुनो जनी। अरे सेजा सोवउबइ, सुपेती सोवउबइ। सेजा सोवउबइ, सुपेती सोवउबइ। झिलना में लोटबइ हम। बताओ धन केथा के होई गई। चला बा अम्मा तू। हम ना नाचब। तहार नाच अच्छा लागत है, एकदम ऐसे धीरे धीरे नाचत है, नगल लागत है। बिटिया भाई। ओ, वहीं जाके बैठिन। उनकर देखा। आवा गवावा। जैसे गीत हो तोहर। तोहार हम सब गवाई ले, सरक लिहू। आवा। हे रचक दीदी, सरका हो। अरे सरका दीदी। दीदी जना गुंगिया बहिर भइयन, दूर पैदा करहन बुत्त भइयन। बुत्त भइयन। यहाँ हमसे चर चर ठोआए हुआए हर कइ दिए। तब का? हमरी जान ऑपरेशन भा होत त हमें लागत गूंग हो जात। अरे बहिनी, पता नहीं का हो जात। हाँ। चला हे अम्मा, अब तोहर पाली। जना पिरौधी बा। हम ना नाचब। हाँ, नाचे। हमरा नहीं आवत नाचे। तोहरे खूब बढ़िया आवत है। ना। अरे नातिन, इनकरे नात भवा, नातिन भाई। तब का? तब? तुसे बिना नचाए ना छोड़बू हमें। हाँ, नातिन भाई, नचबू न का कर? नाचा, हम सब दोहराउब। हाँ, दोहराउब। मोर बलमुआ हो, मोर बलमुआ हो, जोन्हरी बोआई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी बोआई के जाया। बोआई के जाया हो, बोआई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी बोआई के जाया। जोन्हरी बोआया राजा बड़ा निके कइला, जोन्हरी बोआया राजा बड़ा निके कइला। मोर बलमुआ हो, जोन्हरी गोड़ाई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी गोड़ाई के जाया। मोर बलमुआ हो, जोन्हरी गोड़ाई के जाया। अच्छा। तुसे बोआई जगावत हो। चला, मोर बलमुआ हो, जोन्हरी गोड़ाई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी गोड़ाई के जाया। जोन्हरी गोड़ाया राजा बड़ा निके कइला। जोन्हरी गोड़ाया राजा बड़ा निके कइला, जोन्हरी गोड़ाया राजा बड़ा निके कइला, मोर बलमुआ हो, जोन्हरी खाई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी खाई के जाया। मोर बलमुआ हो, जोन्हरी खाई के जाया, मोर बलमुआ हो, जोन्हरी खाई के जाया। बस। हाय लरिया टूटी चमक चंद हाय के, हाय लरिया टूटी चमक चंद हाय के। सड़िया पहिरी मैं बागो में गईली, सड़िया पहिरी मैं बागो में गईली। ओ मलिया पूछे ये लड़की है किसकी, ओ मलिया पूछे ये लड़की है किसकी। लड़की हूँ सेठ के, बहन सुपरिटेंडेंट के, ज्यादा मती बोलो, बीबी हूँ थानेदार के। ज्यादा मती बोलो, बीबी हूँ थानेदार की। हाय लरिया टूटी, हाय लरिया टूटी गावा। हाय लरिया टूटी चमक चंद कार में। हाय लरिया टूटी चमक चंद हार के। सड़िया पहिरी मैं कुअना पे गईली, सड़िया पहिरी मैं कुअना पे गईली। वो कहरा पूछे तू लड़की है किसकी, वो कहरा पूछे तू लड़की है किसकी। लड़की हूँ सेठ के, बहन सुपरिटेंडेंट के, ज्यादा मती पूछो, बीबी हूँ था तो मैं ज्यादा मत पूछो भाई। थानेदार की, ज्यादा मती पूछो, बीबी हूँ थानेदार की।